दुनिया से मैं हारी तो आई तेरे द्वार, यहाँ से जो मैं हारी कहाँ जाऊंगी सरकार। मोटकी, ए मोटकी, झिनकुआ क अम्मा, ए झिनकुआ क अम्मा, अरे ए मोटकी। देखत हो बहिनी, देखत हो आप सब है, बताओ हम मांगी तब हम चाह पानी पाई, इनके सबका जून ही नाई होत बा कि हाँ टाइम हो गवा बुढ़िया का चाय पानी दइ दी। ठीक बा, थोड़े देर और अगोरित बा, भाव भजन करित बा, तौली देखित बा कब मिलत है नाश्ता पानी। चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। हे बहिनी, जब तक पेटवा में कुछ चारा नाई रहत है ना, तब तक भाव भजन नाई होइ पावत है। जवन कहा है भूखे भजन न हुए गोपाला, लइ लो आपन कंठी माला। का कह सकित बा, पुरनिया मनई बैठ के थोड़े देर और अगोरित बा। हे गोपाल कृष्ण करूं आरती तेरी, हे प्रियापति मैं करूं आरती तेरी, तुझ पे ओ कान्हा बलि बलि जाऊं, सांझ सवेरे तेरे गुण गाऊं, प्रेम में रंगी मैं रंगी भक्ति में तेरी, हे गोपाल कृष्ण करूं आरती तेरी। हे हमरे बहिनी दीदी लोग, तिनका आपस सब गोहराइ देतू मोटकी क हमरे। हम्मा कहती कुछ ले आवत, एक रोटी खाइ ली तो बहिनी का बताई, हम बहुत परेशान है, भूख बहुत लाग है, चूहा लोटत है पेट में चूहा। झिनकुआ क अम्मा, अरे झिनकुआ क अम्मा। का हुआ अम्मा? का गोहरावत बाटी हमार अम्मा? अरे अम्मा वाली, इतनी जून के आए हो, चाहो लेके ना आए, हम तो जानी चाह वाह लेके आवत हो, बता तेरे मनई के भला हुआ है। हम का करी अम्मा, जब हम्मे करे के रहत रहा तो हम कह कह के धई देत रहे। देखो कहियो देर होत रहत हुआ तो हम सुबह सुबह चाह पानी कुल दई देत रहन। जब से उ तहार नतोहिया बा, नतोहिया अखबिदनी, जौना का तू अपने जियरा से ज्यादा मोहाती बाटी, उहे बनावती बा, उहे। जब तैयार होई तब खायो अम्मा। अच्छा ई बताओ, हम तो अभी नाई पान, चाह पानी नाई पान, खाना नाई पान, कुछ भी नाई पान, और तू नाई खाई पीऊ बच्चा, तू सुबह से वैसे बैठी हो। का करी अम्मा, जैसे भूखिया मारे तू ही बैठी हो, वैसे हमहू भूखिया मारे बैठी हन। बाकी का करी, तीन चार दिन का रोटी रखा रहा, सोचन ना कि दे दे भैंसिया खा ली, तो भैंसिया बिकाए के धरा रह गया रहा, तो रोटली चहवा बनाए ना नून डाल के, वही में सान के खाई लेन अम्मा। हमार का करी, जनता ही हो हमार नाई चलत, भूखिया हमसे नाई बर्दाश्त हुआ थे। भगवान भला करें, भगवान भला करें। जैसे हम पतोहिया पायन मोटकी का, वैसे मोटकी पतोहिया पाइस अखबिदनी का। वाह वाह। अरे झिनकुआ क अम्मा, मने भैंसिया खाती रोटिया रखा रहा, वका तू खाए लिहू, आज चार दिन का रोटिया रखा रह गया रहा। तब का करी अम्मा, जब भैंसिया बिकाए गए, तब 10-20 रोटी रखा रहा, तो का करी अम्मा? अब अनाज हुआ बहुत तो नाई बनत हमारे अम्मा। अब एक लोटा मने चाह बनाए ना, चिनिया नाई रहन, नूनो नाई तो बनाए लेन। अब तुही से बताई थम्मा सन्ने सन्ने, नाई तो टोला टाटी सुन ले तो कही कि बताओ मोटकी जानवरों से बेहतर भई ही। हे अम्मा, हम तो तोहरे सथवा बहुत नीके निबाहि दिहन, बहुत नीके निबाहि दिहन हमार अम्मा। बाकी हे हमार अम्मा, हम्मे लागत है ना कि हमरे बुढ़ापा पाई है, जब हम बुढ़ाबई, बुढ़ापा हमरे तोहरे उम्र जब पहुँचब ना, तो हमार बड़ा सतगत होई अम्मा, बड़ा सतगत होई। अरे ए मोटकी, तो यह मेर काहे सोचत ही, काहे सोचत ही यह मेर का? वैसे देखाते बाटे अम्मा, का करी। झिनकू से हम हारन तो किहन वकर बियाह, झिनकू से हम हारन तो किहन वकर बियाह, ए परिवारन से जो हम हारी, कहाँ जाई हम सरकार। जा मोटकी, धत तेरी मनई के, एत्ता तो बड़ा दिया दसा लइके डेहरियस, हारि गए, जत तेरे के तोका शरम नाई लागत, धिक्कार है तोरे पर, धिक्कार है। कहाँ अम्मा, कहाँ धीका तरवा है? अरे मोरी मैया, हमरे अरिया बगलिया तो नाई है। नाही, नाही मोटकी, धीका तार नाई, मतलब कही त लानत है तोहरे पर, आजे से तू हार मान लिहू। नाही अम्मा, नाही, हम हार नाई मान लेना, हम हार माने वाली महका ना हुई। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे मोटकी त हार ना माने, देख हमरे सबका जमाना रहत रहा, कूटत रहन, पीसत रहन पछिलहरा उठ के, जानियो, तब चक्की का पीस के, जांता का पीसा रोटी खाए है हम, जांता का पीसा रोटी। तब इतनी टाइमिया भर भूखे प्यासी बैठी रही थे और देहिया मजबूत बना रहा था। हाँ अम्मा, हाँ, ई तो बतिया सही है। अच्छा ठीक बा अम्मा, जाई देखिए कुछ तैयार की सकबी तनी, तब हम लेके आई खाना, तब तू खाओ। अरे मोटकी, घर में जाबे कि वैसे सिवनवन जाती है? अरे अम्मा, जाई थे से पिछवा गलिया में की घर में हट जा, है नहीं तो उनका हवा बाल लग जाए देहिया में। हरे राम हो, हरे राम हो, हरे कृष्णा श्री कृष्णा। न जाने आज कब दाना बदा होई, हे भगवान, आज केकर मुँह देख के उठेन रहा। अरे हो लियो, केहू के मुँह नाई देखेन ना, हमार दतवा एक ठो टूट गया रहा। सुबेरवा सुबेरवा तो हम अपना ही मुँह तो देखेन ना दादा से सवा महिया। का रे झिनकुआ क अम्मा, ई का लाए है त हमरे अगवा धई दिहे? ई कवन चीज हुआ दादा? हे अम्मा, उ जौन बनाई साथ भी देनी उहे लेके आन है, दाल बनाई ही जानो और रोटी। अरे राम हो राम, ई दाल हुआ कि हमरे जीव का काल हुआ, हैं? एमा एक्को दाल देखात बा? निरगा पनिया, सगरो पनिया देखात बा, सगरो पनिया। हमें तो लागत बा कि हमें खाए खातिर नाई दिहिस है, ई नहाए खातिर परस के दिहिस है कटोरिया में कि हम नहाए लेही पनिया से। का रे मटकी, तहू चाहत ही कि बुढ़िया हाली मर जा, हम छुट्टी पाइ जाई? तहू चाहत ही? हाँ, हम चाहित अम्मा तू मर, अरे, मर जाओ। अरे, नहीं, हमने तू ना मरो। अच्छा, अच्छा, समझ गन, समझ गन, तोहरा उहे विचार बा। तू चाहत बाटू कि बुढ़िया हाली मर जा और छुट्टी पाइ जाई हम। अरे वाह, वाह, बुढ़िया अब एक हमरे मन के बात कहिस। हम तो चाहित बा बुढ़िया जल्दी मर जाए और छुट्टी मिल जाए। हाँ, नहीं तो तेरे ही काज मिले बढ़िया से। हे बहिनी दीदी लोग, हम आप सब जाने रहू ना, जब बुढ़िया में मर जाई ना, तो आप सबका न्योता दिया, न्योता आयो, तेरे ही खाए। नाही अम्मा, हे अम्मा, हे हमार अम्मा, मरे तो हर दुश्मन, तू काहे मरबा? मने बैठी रहत ही तो तनका हमार दुआरे महारा रखावत ही, कुछ बिगड़त है काम तो बतावत ही कि मोटकी का कर ले, का कर ले, तो मर जाबो अम्मा, तो हमें झंखट पड़ी। हे हमारा अम्मा, हमार, तू मरो ना हमार अम्मा। अरे ए मोटकी, ए मोटकी, नहीं तो हकला ना हमरे अगवा, हमरे अगवा हकला ना, दुलरा ना एतना, हम जानी थे ते मन ही मन का चाहत ही। अरे हमारी अम्मा, तू एतना अंतर्यामी हो तो हमरे मन का बतिया जान गयो। हाँ, हाँ, मोटकी, हम जान गन, हम जान गन, त जिलेबी खाबे ही। तोरे मना में उहे बा जिलेबी खा का? अरे अम्मा, तू बहुत बढ़िया जान गई हो। हम तो डराई गन हा कि तू कुछ दूसरे तो नहीं जान गई हो। हे जाने समझे वाली, हे जाने समझे वाली, हम्मे लाए के दूसर खाना दियो, ना बहवे का उठा के तोरे मुँहा पे बहाए दिया हो। ई दाल हमरे समझ में ना आवत है कि एका हम खाई कि एसे हम नहाई। ए रोटी बनाए दिए हैं, रोटी जान पता कि कुकुरे खाए के बाटे, चला ऐसे बाटे, ई हमरे दांते कटी ना, लेके जाए का भाग। अरे हे अम्मा, उपास करबो, कौनो मेर के खाए ले हमारे अम्मा, खाए ले कौनो मेर के। कवन मेर का खाए ली रे मोटकी, कवन मेर का खाए ली? बताओ, उ यही मेर का ओकर दादा माई सिखाइन ना, इहे खाना बनावे का सिखाइन ना। जौन मेर खाब रच के धइ दिए कि कुकुरा बिलार न पूछे। भतार काटिन, न जानी कवन गुण ढंग सीख के आवत बाती, इनके गुण ढंग पेला परा बाय। ए दुई मनई के खाब नाई सेक पौती, चार मनई के रोटी नाई उल्ट पौती, तो ए 10 परिवार में कवन मेर के निबाह ले हैं। का रे मोटकी, तो दलिया ले ला के जुहाए नाई रहते, ये नला का पनिया भर के बना के धइ देती। सारा गलती तोरे है मोटकी भैंसिया, सारा गलती तई, सारा बिगाह तोरे बाटे, और कहीं बिगाह नाई बाटे। घर में तू का करत हू, का करत हू? देखे ना पूछी कि कौन मेर का बनावत चनावत ही। दराम जाने दलिया अपने चबाई ली हुआ, तू ही रच के धइ दी हुआ पनिया भर के। हे बूढ़ा, जवन बना है खाना खाए खोए तो खायो, और इल्जाम मोटका पे ना लगायो। तब का करी रे मोटकी, का करी? ई पानी हमसे ना पी जाई, पानी पी के हम जिंदा ना रह पाई दादा, तनन हम्मा खाली मारे में लपटिया नहीं मारे पाए। दादा रे दादा, झूर झूर दाल पूरा खाई ली से, और ई मोटकी पानी भर के ला हम्मा दे दी सी। हाँ, खाई लिहन, खाई तो लिहन, खाई तो लिहन बूढ़ा, कुल दलिया हम खाई लिहन। अब पिए खो दलिया तो पियो। बड़की दाल पिए वाली, दाल बनाई रह गई, वह पानी पियो। अच्छा बहिनी, अब बुढ़ौती माई है दिन देखे के रही गए। दाल रोटी मिलत रहा, ऊपर अचारो प्याज नहीं। अब दाल के जगह में मिलत बा पानी, पानी ला ला हमें दिखावत बाटिन, देख लियो यह सब जनी। जटहली ना कह पावे तो एकर मतलब खाए के ना पावे। हे बूढ़ा, खा, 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 ना हमें खड़ी ना रहबे, हम जाई बा, हमें बहुत काम बा। जा, जा मोटकी, जा तै अपन काम कर, और खाना पानी ले जा। हाँ, हाँ, हमें काम बहुत बा। अब हम दलिया छान छान के ना, अब यहाँ भात रोटी और तरकारी और चटनी और अचार कुल खाए बा। जा मोटकनो, तू खाओ दाल भात खाओ जाए के। जाई थे हमू, जाई थे बनवारी से कह के 1 किलो जिलेबी मंगाइब और बैठ के खा, पानी पियब, उहे पी के रहब और का करी। जिलेबी? का कहू अम्मा जिलेबी? बनवारी से जिलेबी मंगाइबो? आहा। तहे अम्मा तिनची हमहू खवाए जिलेबिया। हाँ मोटकनो, जैसे तू दलिया खा के और दलिया के पनिया लावे हमरे अगवा धइ दियो है, वैसे हम जिलेबिया खा के और चासनिया तोरे अगवा धइ देब, ठीक बा? नाही अम्मा नाही, मने जिलेबिया हमहू खाबे, चासनिया चाट के हम का करबे अम्मा? खाली चासनिया न दियो हमार अम्मा, मने हमार ललचात बा, मुँह पेटवा, का बताई? ठीक है, ठीक है, ललचहिया भैंसिया मोटकिनी, चल, तेका हम चासनिया के साथ पन्नियो दे देब, ठीक बा? हे बूढ़ा टूढ़ा, तू जानत ही कि मोटकी ललचही बा, तो वही ललचही वाले मजबूरी का फायदा उठावत बाटी बा, हम्मा चासनी और पन्नी पकड़ावती हो। खाओ टूढ़ा तू, और चाहे धसो, होल ले ले, हम्मा चासनी और पन्नी पकड़ावत ही टूढ़न चाओ। जाई बा, जाई बा, हम पहले तू से पहले हम ही जिलेबिया खाई लेब, जानू टूढ़न चाओ। अरे हे मटकिनी, हे मटकिनी भैंसिया, हथिया हथी नंदनवा, हथिया के सूड़वा गदहिया। ले, ले आपन तै भोजनवा ले जा, जौन बरहा बिंजनवा लाइस ले।